हे मम्मी, हे, तू यहीं सोई हऊ, जानत हऊ अंदर का होता? का भा बिट्टी? का भा बिट्टी करे हऊ है? का भा? इतना तोहार बेटवा मेहरी के गुलाम होइ जाए, हम सोचे नाई रहे हैं। अरे बाप रे, हम तो सोचे का होई गया। का होई गया का? तू जानत हू का होता घरे में? का भा? तोहे पता नाई रहत, बहरे बहरे उड़त हू। भैया भौजी गोड़ दबावत। अरे मोरे बप्पर, का करबू, अब मेहर बसा हैं, आजकल के लड़कियां तो गोड़ दबइहीं तो कौन बड़ी बेजाय बे। और सबेरे सुपुनखा से कहे चाय बनाए दे भाभी, तो कहथिन मेरा पैर दर्द हो रहा है, सर दर्द हो रहा है, मैं बीमार हूँ। नहियाए दिहिन तुरंत ही। उ खुदे भतारे से चाय बनवाए के पिए त तोहे बने के दे। हाँ, अब तू का चाहत हऊ कि हम नैहरे माई है त इहे कुल करी? कैसे न करी, हम बोला के पूछी ना उन्हें। बोला के पूछे। हाँ, पसरी हैं जवन। जा देखा, पहिले जा देखा, मेहर भतार जा गोड़ दबौल करे हन कि नाई। जा तो घरा में तू। जात है, देखब ना। आज होरमतवई उतारब उनकर। हमार काम ही है यही घरे में आग लगावे के। जब तक कचर कचर नाई हो, तब तक हमरे करेजा के शांति ही नाई मिलत। दिन भर तक धिनवा बाजत रहे, तब मजा आए। भौजी जब बैठ जात है, त हमें एकदम हलबली मचत है, जौन नाचत रहे, नाचत रहे। छोटकी भौजी हमार ठीक बस अड़म्फा, ओका कौनो भी चीज कह, कई देत है, उ त हमरे इशारा पे नाचत है एकदम। जाई अब देखई, अब मजा आए बरबरइहीं ते। राहे के गोड़ दबाए के, हम दवाई खाए आराम होइ जाए। अरे नाही, तू हमें बदे इतना कुछ करत हो, बस गोड़े दबाए देब त का भा? इतना अच्छा पति अहा कि मेहरारू के सेवा करता है, मेहरारू गोड़ नाई दबाई जाता है। अरे रच के दबाए देत है, तबे ना आगे काम करबू। हमार मुड़ो धीरे धीरे पिराता है। अच्छा गोड़वा दबा ले दे, मुड़वा वहाँ दबाए दे तोहार। ले आवा, इहो दबाई दे थोर के। नहीं, अब अम्मा देखी का कहीं, कहीं गोड़ दबावत हैं। अरे अम्मा के छोड़ा। मेहरारू के अपने। देखी तो देखी। वाह, वही। करे सब खाई गेवा, तोरे लाज नाय लागत एक्कौ कोने? बेटवा से हमरे गोड़ दबवावत हऊ, महारानी भई हऊ। अब बिटिया हमार आवे खाना मांगत बहरे, खाना उना ना बने, आके गोड़ मिजवावत हऊ। फरसा चला के आई हऊ, का तो टंगरी पिरियाता। अब तू नदी के गाड़ू, कबो हमार गोड़ दबाए रहा? मेहर बसा भा हन, नदी के गाड़ू आए हन मेहरारू को गोड़ दबावे, मेहरी के। तबीयत खराब है। हाँ, तबीयत खराब बा त नदी के गाड़ू दवाई लिया के दे दे। दवाई से ना ठीक है ना। दवाई से ना ठीक है, तेल गरम करके मालिश कर दे। अब इतना बेचारी करत है। बड़ा बेचारी करत है कि जय दिन से आइबे, छोटकी खाना बनवता, बिटिया हमार खाइन के नाई पावता, जय दिन से आइबे, और महारानी सज बज के इके कहे बीमार रहिने। अब ई हमार हव, हम न समझे, समझे? समझई वाला है, माई बाबू के नाई समझता। तब बोलहिन ना जनता, गूंग होइ जाबा, एका बिना आई हन गोड़ मीजई। अरे बाप रे, इनके लाजौ नाई लागत। ये तार माई सिखाए रहन का? बड़ी आई हैं, ऐसे गुलगुल साफ होइ जाई, जैसे बोलहा ना जनतिन। हमार बेटा वही मेहर बसा बना दिख गड़ा था, और इनका का कही हम? तू मेहर बसा जिन कहा हमें। मेहर बसा नाई, लतखोर है तई। अब ये कुल कहबू, एकर मनसेधू हम हई, हम एका न समझब, ई हमें न समझे। तू सास हऊ, तोसे गोड़ दबवाए का? गोड़ मिजवावा तब, मीजा ओलर के। वो तो बेचारी वैसो हरकत रही है। हमहिन जबरी, हम कहे इतना दिन भर दौड़त रहत है, लिया और रच के दबाई देई। तब से तू पहुँच गयो, हमें से का पता कि के आ जाए। बेचारी भई हैं, बेचारी। और दिन भर हम सबे ना दौड़ी थे, बेचारी भई हैं, थक गई हैं, महारानी भई हैं। ना हम करी, ना हमार बिटिया, ना हमार पतोह। अब इन्हें स्कूल कहो, कबो तोरे दुख तकलीफ होए ना, इन्हें कहो, देखी त कितना सुनत है ने। कहीं त काहे ना सुनम, ले जाके दवाई देब, तोहें आए के बैठ के गोड़ मिजवाब, तार बापा कबो दबाए रहा। अच्छा, बापे करबू तब न बाप तोहर समझे। कबो देखे रहा दबावत? मेहर बसा हन नदी के गाड़ू। दबावा, ले जा महारानी के पहुँचाई आवन, ले जा पानी उनी चढ़वाई दे, मौसम्मी के जूस वूस मंगाई दे। आई है भगवती को लूटो। दुकान तो कहत रहे ना, जिंदाबाद, जिंदाबाद, वहाँ मत नहीं बिगड़बो करे। अरे उनका कहा है ते, दुई बात सुन लेवा करा। नहीं, अच्छा रहे दे, हमारा मुड़वा पिरात रहा ना। नहीं, रहे दे, नीक होई। अरे रुको, मुड़वा दबाई दी तोहार। उनका बोले, सास है इन्हें, सुन लेवा करा इतना। रहे दे, आराम हो गया, तू अपन जा। अच्छा, काम ठीक करा। ठीक बा, हम जाते हैं अपन काम धाम करे। हम लेट गए। तोर बिट्टी बहुत बहुत बिगड़ी है आज। आजुक बिगड़े ना, मनई होइहीं, सुधर जइहीं। यही तो हम चाहते अगर उनके शर्म हुए जरा भी ना, निलज होइहीं तो ना सुधरहीं, नाहीं तो सुधर जइहीं। देख मम्मी, तोका कहे ना गोड़ दबावत अहन, अपने आँखी से देखे कि नाहीं? हाँ, और बेटौनों के 10 गारी दे के आए हैं। हाँ, ऐसे तोहे कहती ना देखतू, कहतू त झूठ बोलत है, आग लगावत है। अरे हमरे का परी बा आग लगाउबई? फूकै लाए हन आजकल के बेटवा बिटिया के। हाँ। माई बाप के सुनबई नाहीं करते। कल आइन है मेहर, आजै गोड़ दबावत हन। अरे भलू दबावत, ओकरे लाजो नाहीं लागत। हमरो सबके जुग जमाना रहा, मनसेधुन से गोड़ कभऊ नाहीं मिजवाए। हे मम्मी, तई हमार रच के मूड़ दबाव, पिरियाता, दबाव तब न उजरे, दबाव। ई बहाने दबवाई ले रचिया, मजा आवता। आवत है क्या? खनवा नवा न दे का हमें? बोलाई के तो आए हैं, कहे हैं कि जो ओका खाना दे। जौने दिन से आए हमार बिटिया, वही दिन से पूछत नाहीं। कबहूँ तोरे बुखार भव जैसे गरम लागत। हाँ, हमरे सर्दी बुखार कुल धरे बा जैसे। का करबू, इन्हन के टेंशन में त हम खुदई मरी जात ही। तू तो झूठे टेंशन लेत हू। हाँ, वैसे टेंशन ना होए। ओलरी रहा करा, चुमार के खाना पानी देवा करही आज खटिया पे। अबे देखा, सुने सुने आई। का रे, सुने ना ये बाई? का करे सुने, उ बहिर है। इतना बड़ बड़ हो तो सुनात ना है। खाना ले आई। खाना का करे लियाबू, जहर लेहे आवा। और का लियाबू ई मिरित? ए खाना बनाबत खाना ही लियाबू ना। का रे मम्मी, तोका कहत है कब से मुड़वा जिन दबाव, तब तो आधा घंटा से मुड़वा ही लेके बैठी है। चुप रह तू, तू चिल्लात हुए तो ना मूड़ पिराता तो दवाई न दे। जब से बिटिया हमारा अब कितना दुबरान जाता, अब इन्हन ओलरे ओलरे गोड़ मिजवावत हन, खाना पानी टाइम टाइम से ना दे सकतीन। हाँ, भैया से हमरे गोड़ दबवावत हन ना। खाली सज लेही बस। इतना बड़ा झुमका। ए मम्मी, हे हथवा रच के दबाई दे। चाहे जल्दी आओ, खाना दे। ठीक बा, लियावत है। बस कर देखो, मम्मी। सुन ना, सुधर बस गई कर। कई दिन में। अब जरन भा होए। अब ना देखबे करे जम्बल बली लागे, कहीं बूढ़ा इनका दबावत हइन, हमई ना का पतोहुक तई दबउबे का? बिटिया के भले गोड़ मोड़ दबाई दे, का पतोहुक जाबे गोड़ दबावे? अइसन कभऊ जिन करे मम्मी तई, पगलाए जिन पतोहुक प्यार में। आग ना जब जर जाई। हाँ, और भैया देखत है, पगलान रहत, हमेशा मेहरी गुलाम हमार बूढ़ा कलछुली से मारत रहिन ना, वैसे ही हमहू मारब। हाँ। मारत मारत कलछुल टूट जाए। बहुत नगद लागे तब त बारे मम्मी, ऐसे ही करे। बूढ़ा इहे त तोसी हमहू सीख के अपने बुढ़िया के मार खाई है, ई बैठी है। तब का रहू, अब जाओ जी। का रे मम्मी, तोका दादी मारत रहिन का? अरे मरतई ना, मारत मारत गोजी तोड़ने आवत रहिन, तोहई सबे का पता। हाँ, और ना पापा के चढ़ाई देत रहिन दादी, अहिरा खेतवा में पापा तोका खूब धौकत रहन, तई नैहरे भागत रहे। तब का? ना? उनसे माई के त मारे न, हमहिन के लगवे न लाठी ले उठाए के मारे। हाँ, इतना ही नाय मम्मी, तहू त पापा के धौके रहे एक दइया। तो का करी, जब हमें मारत मारत उबियाई गया, देखत देखत, तो का करी, एक दाई मऊ धमक दे। हाँ, तो इहे तोर बिटियवा सीखे बा। ऐसे तोर दमाद ना एक दिने हमसे खाली ऊंचे आवाज में बात कइ दिहन, उठाए बेलना लागे हिकई, लागे हिकई। तब बूढ़ा बोलिन, उनहु के मार के तबे त चली आए, नैहरे में बैठी है। लेकिन केहू से कहे जिन, भौजइये जान जाई, तहु कुछ ही। नहीं, भले करो। न मनसेधू के कब्जे में ले रहबू तो का करबू, आग मुतवबू। अच्छा, ई बतावा, 1.5 घंटा से बैठ के बतियात ही, खाना लेके आइन? देखत हऊ, गइन उहीं रह गइन। जू जू होइ गइन, इनकर भी होश होइ गए, लागत मरई अटकी मर जाए का? अरे मर जात अपने भाई दूसर बियाह कर। अरे उ न दे, छोटकी भौजइया के बोला, तू न सड़म्फवा के, उ का करे, ए सड़म्फा भौजी। उ दे, उ छटपट बा। पातर चीतर बा, लेकिन काम खूब करत है। तब का? का भा दीदी? अरे यार, छोटकी भौजी, यार तोर ननद भूखई मरही का? नाही दीदी, काहे भूखई मरी? नाही, हम सोची तोहरे रहत में हम भूखई मरब। अरे नाही दीदी, ऐसे काहे बोलत हो? का भा, दिहिन नाही क्या दीदी? अरे एक जनी नाही पूछत हईन त तू त पूछा कम से कम। हाँ दीदी, उ बाहर है, दिहिन नाही तो है। कहाँ हमइ दिहिन? जा खाना लियावा बिटिया के दा हमरे। काऊ बनाए हईन? दाल भात और भिंडी भुजिया रोटी। ए हे भिंडी? हाँ। तू जानत हो ना तोहार ननद भिंडी नाई खात। ए छोटकी भौजी, चटनी पीस दे हरियर हरियर धनिया के, आई बाटइ। हाँ दीदी, पीस देत है ना, अपना लेके बैठ गए दाल भात। और दही ले आए कटोरी में, फ्रिजिया में रहा, हम देखे रहे। अच्छा। हाँ, आई त रहा उन्हीं बिदे, लेकिन बीमार है तो चपाई नाई गवा। हमें लिए अब खाई नाई, आपन देखा जाए। दही और चटनी भात। हाँ। जा बिट्टी के लेता आवा, तोहूँ ले खाई ले। वो तो गोलरी हन, गोड़ मिजवावत हन भतारे से। का कहू? तब? तब का? अरे सड़फा भौजी, तू नाई जानतू? महारानी भई हैं। अरे सोए के उठे, हम गए उनकरे कमरा में, हम त कही चली उनसे खाना मांग ले, जानू, सुनत रहू। ओकरे बाद देखत हई त भैया जवन तेज तेज गोड़ दबावत हन और टंगरी फैला के बड़े भल दबवावत हन। हमार भाई राजा है, राजा, हम नाई चाहित हमार भाई भौजाई गोड़ दबावइ। अच्छा, छोटका भाई हमार कबहूँ तोहर दबाएब गोड़? अरे भाई, हाथ जोड़त है, दबवाइब ना। बतावा, केउ मनसेधू से गोड़ दबवावत है, आगी मुते है ने? तब का न, मनसेधू भगवान होत। अरे पाँवै धोवाऊ ले ये कि भगवान नाई होते, इनकर गोड़ धोई धोई पिए हमार भैया। जा तब। छोटका, तू खाना लियावा। ठीक बा, हम जाके ले दाल चावल थोड़ा सा, थोड़ा सा चटनी, थोड़ा सा दही लेता हूँ, जा। वही खाई लीन दाल भात। बीमार है ना, दवाई भी ना, हाँ। दवाई चपही ना। हाँ। खाए अब चुकई ना करो, नहीं बचबे न करत, खाई क्या? ओ अगवई खा ले तो हम कहाँ से खाई ले? अबे अम्मा ना खाए हैं और उन सास हम जन छोटी इनकर आदत खराब बा। मनई के संताप करही ना तो ऐसे कभऊ ना निकही, ऐसे ओलरिन रही। तोहार आदत मम्मी खराब बा, तू ना अपना ना खाबू, वही पहिले खाई लेइहे, बोलतू नाई। इन्हें छोटा ऊपर ऊपर मारी पतोहुन के। का बोली बिटिया, उ सुन लेत है। तोहे नाई। 10 बात कही थे, सुन लेत है, नाई बोलते, एक मारा मारे के मन नाई। चुप्पी गूंग है। जबान लड़ाउते तो ओकर जिभिया से काट दे। अब कौनो चीज बोल देबै ने, 3 महीना हमसे फोने बात ही न करी, एक नाते बोली त नाई, तबे तोसी बोलवाए है। भले देवरान हउ, डेराऊ जिन, चाप के रहू। तब का ना? तू जिन बोला करा। 2 दिन खा जब चुप है ना, बाद में तब गलक्का चले। अच्छा, जा ऊपरी कह दे भल लिया आवायो। अच्छा। हाँ, तू खाना लेके आवा, ओकरे हाथे हम ना खाब। बीमार बा कन्नी के, हाँ, कहाँ खजुआए होए, जा। नहाए धोए बा कि नाई बा। अरे बड़वारे घरे का आइबे, ओकरे पैसा घमंड बा, का करबो? अरे होए, एकादशी जैसे बीते न मम्मी, वैसे जाब, हमरे देवरे के बियाह परा बाटई। अबई रहब। रहतू काहे ना, कहाँ हम भगावत है? नाही भगावत त नाही हो, लेकिन आदत इनकर सबे कैसन बना कि हम अबहीं भागी जाई, लेकिन हमहू भागब न, खूंटई गाड़े रहब। ये सब सोचत हिन ना, इतना रगड़ करी कि ननद भाग जाई। नूनई रोटी खाब, लेकिन यहीं रहब, जाब न। एम्मी चलते बजारे छोला खाई आई हम तई। हाँ, चल तू ना, हमारा चटर पटर खाए के मन कहता। पानी पूरी आज बेटौना से मंगाए रहे, लियाई नहीं आई। अच्छा रुक, खनवा खा ली तब चली, नहीं तो कुल तोर पैसवा चुकी जाए। इतना खाए लागब, 50-56 पानी पूरी घींचब तब दे दे तो उबियाई जइहीं। ओका बिना छोला समोसा लेके आई है खियाई के। अब हुआँ हम कहे तो ना लियाई है। का कहू? तब का? मतलब तू खाली देखत हऊ? देखत है, का करी? कहो भैया, खाली मेहरी के लिए लिए चपावत हन। पुस्तक है। एक ठे बहिन एकलौती बा, ओका नाई दई देत हन, लियाई के ले बहिनिया तहूँ खो। कहो, जब वो बीमार रहिन त छोला खइहीं? खात हिन। उन्हें दाली पानी पियावा बिना छौके फौके। बीमार होवे के खाली नाटक करे, जना सही बीमार बा। चबिया दे रे, घी निक्यारब। ले ले तुम चबिया लेके जा, घी ले। अलमारिया में तो धरा, लेके खातू काहे न घी? ए छोटकी भौजी, यहाँ आओ। का भा दीदी? हले, चाबी ले रहो तिजोरी के और चोरी से खोल ले, मस्त अचार ले आए सूरन वाली और ओकरे बाद आमे वाली, थोड़ का और नाई दे एक पीस। अच्छा। और लइया कुल जो खनवा निकाले के नाई। लेके आवत है। जल्दी लियाओ तू, यहाँ आग लाग बा, कोहा गरम बा हमार। जब मम्मी देख, ये भगवान। भंडारिया में पैसा धरे है, जो देख चोरावा ही ने। नाही, उन्हन चोट्टिन नाही है। अरे तब का चोट्टिन नाही है? इतना भरोसा केहू पे नाही कइ जाता है। हमरे भले आँख मून के करत, सब पे नाही। जा, हम बिटिया है, हम थोड़ो चोरी करब। अरे उन्हन चोरी नाही करतीन। पाइत माई के अपने तिजोरी गायब कइ दे। कबहूँ हमें मौका दे, बस समय चबिया अकेले में नाई देता। आज कन्नी कैसे इतना खुश रही मम्मी हमरे पे, कहत ले, ले, ले। हमहू न कुकुरिये झूठा ही ओका चाबी दे दे। लेहे रही होती, जाए खोल ले, पूरा तिजोरी गायब कइ दे, वही त मजा आइ जाता ही। हे ही नहीं बहुरत और दिनौ रात चरार चरार मारत रहत, एकर गँड़िया नाय फाटि जाता। जब देखत तब, तबे त चड्ढिए कचार के नावा रहत, देखी त 52 ठे छेद रहत है। जब दिन रात चर चर, ऐसे ही काल बुआ खिए गन गोइठा चापि लेहेन, गाड़ी मारत हन चोंय से। अय आग लागे जाए, इनकर से गाँड़ है गड़क्का। फारी फारी एकदम चीरी ना आवत हन। हमें लागत बियाहे गौने में बाजा डीजे ना करे के पड़े, गड़िये माइक लगाई दे, पापा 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 कराई ऐसे। चला गोर लई, खाना आवे, जल्दी से खाई, तब मजा आवे। दबाई के चली बजारे छोला खाई। हे दीदी, जाओ परी लेहे आवा। जा छोटका, तू लइ ले, हमार मूड़ पिराता है। मूड़ गाड़ नाई पिराता, जाओ परी लेके आवा जल्दी से। ठीक बा, जात ही। हाँ, जा। माई नहीं त सारे काम हेरा थिर के झाड़ू लगाई धीरे धीरे जुगुरा जुगुरा, तो हमें एको काम न करे के पड़े। उपरी में का कीड़ा उड़ा बैठे रहे, डस ले, तब तो मजा आ जाए। हम तो ना जाबे उपरी सुपरी आने, ओही में कीड़ा बैठा रहे, गोजर बैठा रहे, चपक जाए, छोड़बे न करे। इनका डसत तब मजा आवत, तब तक पूरा प्रॉपर्टी हमरे नाम होइ जाए। ए दीदी ना हमरे ही बस में चलत हिन। चला का भा, हम ही थोड़ थोड़ झड़ुइया लगाई ली, कह देब हम लगाए पूरा। माई नहीं तो इतना नगद भतार पाए है ना, मूड़ गोड़ कुल दबावत है। ऐसे ही हमार भतार होते तब बढ़िया रहत। अब हाँ कहब के मूड़ दबाई दे रची पर कहीं, अरे तोहार मूड़ दबाई मलकिन भई हऊ, ऐसे अच्छा उहे हमार भतार रहत तब त अच्छा रहत। अरे दीदी खाना ना दे, अब हाँ उहू भी तो चल जाई खाना दे दी। इतना तबीयत खराब बा तब उपरी कहीं जा लइके आवा। काहे तू मानत ना हऊ? हे। हाँ। ई कुल का करत हऊ? तू जा आराम करा। छोटका कहीं जा उपरी भर दे, तबे हम ले आए। अरे छोटका कहे दे, छोटका तोहें आराम और ना दे चाहत हैं, तोहार त देवरानी जेठानी की है कुल रहत है। जा उठा यहाँ से, हम धई देबै ना। 2 दिन तू आराम कइला, अच्छे से ठिकाई जाए, ओकरे बाद कर तू कहीं दिन रात तोहें के हरकत है। अरे अब हाँ, अम्मा देखी तो बिगड़बो करी। अरे अम्मा देखी, हम अम्मा से बात कर लेब, जा तू पहले यहाँ से हटा। का भा भैया? अरे देखत हऊ, इतना छटंकी एस बा बेचारी, करत धरत रहत है, एकर तबीयत खराब बा। 2 दिन रच के संभारिन देब तो आराम कइले का भवा? हाँ भैया, जब तबीयत खराब बाटे। तब मनतौ ना, जबरी अम्मा के डराता। अम्मा के डरात है, का करी अम्मा के डरात हो तू? जा उठा। जिन करा खरा। जब तबीयत खराब बा ना, तो चुप मार के सोई रहा। नाही अम्मा, गोड़ दबावत रहन ना, त अम्मा के बहुत तेज से बिगड़ीन है। अम्मा ऐसे ही बाइन झरझराई। अरे अम्मा काम है उहे होए। अम्मा के उहे काम। मर जाबू त काम धाम ही कुल परे रहे। परा रहे। कहत हन मेहर बसा हन, गोड़ दबावत हन। बत कह देवा कर, बत हाँ, मेहर बसा ही। तू हमार सुनबू का अम्मा के? अम्मा का सुना। तोरे रत पे जौन है। जा हटा। रह दे, वो भर के धई दे, तू जा अपन आराम कर। ठीक बा अम्मा। हाँ, चला उठा जल्दी। चाह साह बनवाई के पी लेहू। तबीयत खराब बा, दवाई मंगा ले तू कहे नतिया से। मंगाए रहे। मंगाए रहू? हाँ, खाए रहे। खाए रहू? हाँ। आराम बा? हाँ, हल्का हल्का आराम बा। हाँ, तो फिर वही दवाइया फिर संझवा का ही खाई लेहू। ठीक बा। हाँ, खाना वाना खाए पर केहू के बात जिन सुना करा, अपन खाना वाना खाई लेवा करा, खाई के अपन दवाइया खाई लेवा करा, खाई के सोई जावा करा। ठीक बा। हाँ। हम बाटी ना झरझराई दे उन्हें, उन्हें झरझराई दे, अम्मा तोहर ऐसे ही झरझरात ही। अम्मा, खाना वाना खाऊ? हाँ, खाना वाना खाए, वह छोटकी देहे रही है। हाँ, छोटकी देहे रही, खाए है, रहे दे उपरी सुपरी भरे की। हे अम्मा हो, चली ना है तो वहाँ ससुइये बिगड़े लागे। बिगड़े दे ससुइया की। का करत हऊ? हमरे लगे बैठी हऊ, तब बिगड़े लगी, काहे बिगड़ी ही? और दीदी जौन आई हैं न, अपने ससुरे में आग लगाई के आई हैं। अरे, कलछुली से सासू के मार के आई हैं। अब यहीं रही ही वो, ऐसे ही आग लगाए रही, तू संभर के रहा के हो। आई हैं न, हमारा घर बर्बाद करे। तू तो बर्बाद करबे करी ही। तो और का ना? हाँ, तू सुना जिन करा कुछ, अपन खाए लेवा करा, पी लेवा करा, अपन रहा करा, सोई रहा करा, दवाई नतिया से मंगाए लेवा करा। हे अम्मा, हम जात हई, ना बिगड़बो करी। हाँ, जा, हमहू चलत हई। बतावा, न तो हे तनी बढ़िया बात है, ऊपरी भरवावत हई, ऊपरी धोवावत हई हो। खाए ले बड़ा मजा आएगी, दहिवा रच के खट्टी रही हो त मजा आवत। एक तो भौजइयो जरियंगरी में चटनियो नाय पीसेस। नैहरे में झंडा गाड़े रहब, कितना मजा आए। ला ला ला। वाह, अपने बूढ़ा के दाँत तोड़ के आई है। अरे मोटकी, यहाँ आए हो नैहरे में ला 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 करे। ओका 2 दिन आराम ना दे सकू है? के का? ऊपरी ढोआवत है उहे। त का भा ढोई देत हईन, त गलि गइन का दिन रात चली तोहरे ने भौजी गोड़ दबाई क्या? अरे इतना करत धरत रही है, 2 दिन तबीयत खराब बरज करामे कइ लेत का भा? एकदम मेहर बसई हो बा, तोहे इतना पिरात, बीमार हो बा, मूड़ तोहार उतरा बा। वैसे चोचो चोचो करत रहा, एकदम बूत तबाह है। दिनों रात दबवात दबवात पूरा एनर्जी खाई ले जाता। तब मेहरारू हमार हवे, खाए ना आवत हवे। अरे मोरी माई, करे भैयवा, तै ऊपरी ढोवत है? तब का करी? तब का करी, बहुत बढ़िया। इतना दिन हमार सबे के बियाह नाई भरा, हम सबे नाई इतना करवाए काम। आज वो आ गइन त हमरे भाई से ऊपरी ढोवावे लागिन। ए मेहरारू हवे है, ओका हम ना चिंता जिन करा, कुछ ही दिन बचा बा, धोबो करबा। चला। खटिया धइले त बहबो करबा पोके त। हाँ, यही कुल कहबे करबो। यही कुल करबा। जा तब ले का खड़ा है, हम आई है काम करे क्या? करे मोटकी करे हन, जना खियाए हन, हाँ, बड़ा आयन है। इनका पिरियाई लाग, बोलाई महतरिया के अपने, "ए मम्मी, ई त जना कुकुर यह है, सुनबई नाई करतई।" बेटवा इनकर बर्बाद होता। का भा रे, ते हमेशा बोलावत रहत ई है? पूछा का नाई भवा? का भा? अबे तक त गोड़ई दबवावत रही, वाह भैयवा से ऊपरी ढोवावत आटई। पगलाई गई हौ तू। भैयवा तोहार वैसे बा बेटा, उहे हमार वैसे बा, फूक ला त का करी हम? हे मम्मी, अगर तै कुछ बोल ना त हमरे दिमागी में एक्खे आइडिया बाटई। बताओ। बताई, दे कैसे करा जाए कि भौजी बिना एक्खे हम लड़किया देखे आई, ओका बोलाई, ओका 500 रुपये देब, ऐसन काम करे, आए उनका छेड़े, ओकरे बाद अपने भैया के भेज देब, खोदे खोदे खोवा दूसरे से फंसी ब्या। हाँ, तब वो ओका त्याग दे। ऐसे होए। ये तो बहुत बढ़िया आइडिया बा। हाँ। अरे मार जिन दू, हमार दतवा टूट जाए, एक बच्चा बा। इतना ना लोहे का हाथ है, टूट जाए, बूढ़ा के हमरे टूट गया तो का तोड़ तोड़ देब का? बढ़िया है। ये आइडिया लगाओ। कैसन लगा हमार प्लान? तबे बेटवा हमार सुधरे। हाँ, त हमरे दादी का अंसवा और तोर अंसवा त रहबई क्या रे? चल, चल। चल, अब वही आइडिया लगावा। हाँ, पैसा निकाल रही बात पे। इतना मिर्चुक है दे। ले तो नाई है, कपटवा में चल तुम दे। आओ, आओ, आओ। कपड़ा उतार ले। का हो भौजी? के है भाई, हम ना जानी तो का। अरे वाह, इ त आई गवा, 500 रुपये में बोलाए ले कुकुरवन की ना लपकत की चला आई। ए मम्मी, यहाँ आओ। इ त और जल्दी आवतै नाई। कब है? आई हो देख। अरे, आ गया लड़कवा का? तब का? अबे पेरा जिन, जाली एक भैया के तबियत काम होए। आज अपने वो महारानी के जब देखी ही दूसरे के संग है, तब उनका करेजा में पीड़ा होए। और वहाँ देखबू तक धिनवा बाजे जवन झोंटा ऊपर ऊपर भैया मारे भौजी के कि हम तू ना कोल्ड ड्रिंक पिया जाए और ओकरे बाद नमकीन खावा जाए। जाई ओकर लिया के ना दिखाई। अब 500 रुपये रेडी रखू। पहले पकड़वाई। हाँ, तब। जो। वाओ, कहा नाई ने सांपउ मर जाए, लाठिउ न टूटई। एमन का हम हई, अब चली फटाक से। अरे हम तोहार सैया हई। कवन सैया? तोहार हाथ बहुत कोमल कोमल बा। या देखा, या का होता, का करत हइन? उ के रहा हो, पूछा? मेहर बसा है? के रहा हो? हम नाई जानित के रहा। रहा हो के, तू तो हमरे मेहरुआ के पीछे पड़ी हो। हाँ, मेहर बसऊ तो है, आँख फूटी में कुछ देखात नाई ने। हाँ। उ लवंडवा के रहा, भागा रहा, जौन हका हथवा पकड़ के चुम्मत रहिन। केउ रहा होए गाँव देश के? जे रहा होए ना, हम ओका बाद में देख लेबे। का तू देख लेबा? तू तो खुदे मेहर बसा है, तू का देखबा? देखा, छिनारा उनारा जिन लगावा करा, समझो कि नहीं? उ पता न के रहा, हम ओका ना जानित, हमार हाथ पकड़त रहा। अरे हम जानत है, ये सब झगड़ा लगावत है, हमें खूब भरोसा बाटे तोरे ऊपर, समझे? उ जे रहा होए, हम बाद में देख लेबे। चल, घरे चल। पता नाई काम भवा कि नाई भवा। ए, पैसवा दे हमार। अरे गिद्धस रुक जाबा, पैसवा दा दा जोते है। हम तो छेड़छाड़ में पैसा दे। छेड़छाड़ भया, पगलाई गया है का? रुक जे दे तई, सबर करा। सबर ना, जल्दी दे, और काम हमाई। तई त एकदम गिद्ध भाई, एक काम बताओ, कमवा बा कि नाई? कमवा होई गे, तोहार मम्मी आई गई रही ना, उ कनी के ओने के मनई आई रहा, अब तू हमें खाली पैसा दे। अरे वाह, ताली। वाह, दे पैसा दे, जल्दी चली हम। ते बड़ा कुकुर लड़किया बाटई है। हम ये देखा तोहे में इतना काम देई था भाई, आगे और काम देबा भाई, हमरे बुढ़िया के जहर देई बाटई। तब ही लागे बतावा, उहो कह दे या किट्ठे पैसा दे दे। बयानवा लई ले। हाँ, दा, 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 ए जल्दी दे। मम्मी, छ, छ। चली, और हमें 72 काम रहत का, एक ही काम बा का? का बा बेटी? पैसवा दी। अरे रुक। तैते और मिर्चू खाई, जल्दी से देते ना, ले। दा, हला, ला। देखू, कुकुरेस कैसे निकल गया ने। तो तहार काम के का हो? कमवा बा मम्मी। अरे का कमवा भले ये बेटवा हाँ, पीटे होए ना, पीटे होए, तेज तेज कूचे होए, मजा आई गवा। अरे सुनबू, कमवा का होए, बेटवा के लइ गए देखाई दिए, बेटवा कहा था कि हमरे ऊपर भरोसा बा। का? हाँ, उ कहता तोहरे ऊपर हमें पूरा भरोसा बा, ऐसा नाहीं हऊ तू। उ जानत हू, मेहर बसा बा, उ इतने जल्दी रूठे वाला बा का ओसे? अब डायरेक्ट सल्फास के गोली काम करे, जाने, अब कुछ काम ना करे, अब डायरेक्ट एका टपकाइ दे। अरे मर जाए तो हमहीं सब जेल जाए के पड़े। तू जाबू मम्मी, हम नाई, हम त आन घरे के बिटिया हई। जैसे ही मरे तुरंत हम अपने ससुरे भाग जाब, फंसबू तू। तू ये चाहत हऊ का हमें फंसवाई दे फांसी पे? अच्छा मम्मी, ई बताओ, सुन, यही वैसे तोका रोटी नाई मिलता, जेले में जाबे एक से एक रोटी लाते कचरी मिले, दाल चावल अचार, नहीं, और मोटाई जाबे। अरे हम अब जान गए, हमार आँख खुल गए, अब हम अपने पतोहू बेटवा क ओरी होबे, तोहर कहवई न करब, समझू? आऊ बड़ी। हट तेरी की, हमहिन बकचोद हई, पल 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 भल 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 कुल अपने दिलक बतिये फलफलाए दे। ई ना जाने कि हमार माई त हमरे ससुई डेंजर बाटइ। हमार माई हमरे नाई होत त और केहू का होए। अरे मम्मी मजाक करत रहे। नहीं, अब चली जा अपने ससुरे। अरे अब आऊ जिन। हम त जाली बनवावे के चक्कर में रहे, कान सान छूछ करे है। ए मम्मी, अब तो गोड़वा काट लेब। हला ला, मैं भतारे के सासू के मार का आई है, अबे तक पता नहीं बुढ़िया दाँत लगवाएस कि नाई लगवाएस, तोरे रहे, मनसेधू क पिठासइ तोरी देहे रहे, कवन मुँह लइके ससुरे जाई। चलतई मम्मी के अपने मनाए लेबे, वैसे हमरे लगे का बाते कमी बा का, चार बात बोल के मोह लेबे मम्मी के। अरे मम्मी तोर बिटिया एकलौती। बतावा ले, इनके भैंसिया के चक्कर में अपने सीता जैसे पतोहू के ऊपर शक करे। इनकर कहा कही कि हम बर्बाद होइ गए। मम्मी, सोचत हई तोका चैन बनवाई दे, दमाद तोर जौन पैसवा दे रहन, चुराई चुराई धरत रहे, वैसे तोर गटई छूछ रहत, हमें नीक नाई लागत मम्मी। तोका चैन बनवबै, भले से तई हमका झाली देबे, ओसी क्या? चैनिये तोका बनवाई देई मम्मी। ए मम्मी, हमका अबे जिन जाए दे रे, अबे लतियाए है ओन्हे से कवन मुँह लइके जाब ससुरे अपने। आग लगे जाए तोहरे चैने और तोहरे, तू चली जा ई लागे, हमरे आँखी के सामने से उठ जा। हमार गटई छूछ नाई न देखत हऊ, दू दू ठे पहिने हई। तोहरे चक्कर में हमार घर बर्बाद होइ जाए। अपने बेटवा पतोहू के हम बोलत बोलत यहाँ तक लइ आए, तोहर कहा सुन करे। बिहान उन्हन अलगाई देही तो तू रखबू का? तब हम तो ये अच्छा अच्छा बनवा खावा जाई। हाँ, तोहरे संगे रहब, जो फांसे पे लटकवाई दे, चली जा तू घरे। अबे का कहू, तू जा अपने घरे दुआरे, हमसे जिन बोला। नाही, भौजी देखा रोके, ए भौजी। भौजी का रोके? ए भौजी। का बा दीदी? ए भौजी, मम्मी देख का कहत हईन। का बा मम्मी? तू इनके चक्कर में जिन पड़ा। इनकर करतूत सुनबू ना, तू इनका दिन दुपहरे भगाई देबू। चुप रहो मम्मी, बेइज्जती। काहे चुप रही? बहुत चुप है। ऊ के तो सच्चाई मालूम पड़े चाहे। ए दुल्हनिया रे, ई जानत है जौन तोरे लग मनइया गा रहा ना? हाँ। ए भेजे रही पैसा लेके। ओका पैसा दे रही हमसे लेके, जानो? का दीदी, तोका लाज नाई लाग है? अरे भौजी, हम ऐसन कैसे की था? पैसा के देहे से, तू दिहू कि हम देहे? खा कसम। यही मांगे रहन बहकाए के हमसे, कहा मनई के देवे, हमें का पता कि तभी न दे। हाँ, तो तोहू तो मिली रहू मम्मी। तब इनका भगाई दे, हम ना रोकब। वो तो कहते हैं, इनकर झोला झंडी लियाओ, दे, जाए ए अपने भौजी, घरे। तई अच्छी भौजी है। हाँ। तई न रोकबे, हमार सड़म्फवा भौजी रोके। अब एक भौजी याद आई गई। चला, ये ना रोकी ना, लेकिन हमार सड़म्फवा भौजी पक्का रोके, बहुत मानत है हमका ऊ। आई जा, ओका भेजा। मानू जिन, इनकर झोला झंडी लियावा, जाए अपने घरे दुआरे। ए सड़म्फा भौजी, छोटकी, जल्दी आऊ, पक्का हमका रोके। अबे तू जनबे केहू ना रोके, सब अघाय गे हन तोहसे। का भा दीदी, कैसन हकड़त हो ना, नहीं फाड़ के पानी आनी चाहे का? ए सड़म्फा, तू वही दिनवा देखा कहत रहू न कि ननद रानी रहू, तू रहत हू त अच्छा लागत है। हाँ, अच्छा तो लागत है। चटक चटक रोज बनवाइत हम, तू खाइत है, त हम रह जाई एक आध महीना न। कैसे अम्मा ऐसे कहत हईन? इनका कह दे जाए घरे अपने, और के था बिन। का भा दीदी? अरे उहे जैसे कहत हईन जा घरे, याद आवत सास ओस का और का। तो चली जाना, याद आवत सास ओस का, ता ना बैग जान तू, ले आई। तोहरे जेठानी के मनई भेजे रहन छिनारा लगवाइन है, तोहे पता बा का? वही भेजे रहन पैसा दे के। अच्छा। घर बर्बाद करत हईन, एक बार हम कहे उनका झोला झंडी लियावा, टैची दे दे, अरे जाए अपने घरे। मम्मी, हमार छोटकी भौजी ऐसन नाई, हमें पक्का रोके कि नाई भौजी? हाँ दीदी। हाँ। तू चली जा अपने घरे, वैसे पे तू इतना एक एक थरी के खात, हम जाते तार अटैची अटैची ले है। हाँ। हाँ, हम जाके लेके आए थे 2 मिनट में की। बस, अघाय गयो, तार चली गई वैसे बा, तोहे केहू न रोके, समझो? ना, जात हो, ही ना ते मूड़े पे रख ले है, इतना हाँ, ला, ले ले, लेके जा निकरा अभी लागे। अब देखाओ जिन एहर। चल रे घरे में, चल। जाई बिदाई उदाई ले आई, दई दे। बिदाई नाहीं देवे के ना, तहन नटइये चाप दे। भौजी। का भा दीदी? ए भौजी, रोक ले रे। हम ना रोकबै, जा तू अपने घरे दुआरे। इतना दिन से आई रहू, बीमार रहे, नाई केहू काम धंधा कइले। उ हम नाई बोलत रहे ना, हम जब नाई बोलत रहे तब उन्हन सुन लेत रहीन। अब हमार फैसला जवन रहे उहे उन्हन गई, समझो। और झोला उठावा, चल बस, चल रे दुल्हनिया घरे। हमार सब पतोहन के संगे आओ रे दहो। मोए, मोए, टाटा, जा। टाटा, हम हगी तू चाटा, हमार बेटा नाक चिरावे तू चाटा, माई नहीं ते टाटा करे हईन। कौनो नाई भइन, हमार महतारी जैसे सौतेली पतोहू कोरी सोई गई। हमहू हल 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 कई झूठे मम्मी के मिलाई ले है। ऐसी बढ़िया मनई से ना चोरी से काम करवाई ले होइत, मम्मियो के फंसाई दे होइत, तब ठीक रहा। अब कवन मोह लई के कहाँ हम जाई, इहो टेंशन धरे बा। चलत त यहीं ट्रैक्टरी बैठ के ट्रैक्टरई वाले खिए चली जा पाई। झूठे आँख मारब, दुई दइया सची पट गइन, ओकरे बाद जा 5-6 दिन खाब, आ यहीं सोए मारब एक लात, गिर जाई। 2-4 दिन रोटी तोरब।